कामे ओमे चलबे? देखा भाई, सबके तो पूछे, लेकिन कामे बूते जिन पूछे बस। तबे कंगाल भवे रहा था। कहाँ? अब कैसा ही छेड़ी ओड़ी लेके रहा है। असल बात मेहरारू झगड़ा करे ही ना। मेहरारू झगड़ा। हाँ, लड़का लड़का कमात धमात होतन त औरे काज निकाल। कमाए भेज दी नहीं। कमाए भेज दे ले, अब गज्जा मारू, अब उड़ू कमाए भेजे। यह मुँह चमकान चमकाए चलूँ हम, कहाँ चली यहाँ चमकाए के? अम्मा, काहे इतना बिगड़त हिया? का करी? कहाँ तो हम कहाँ छोड़ दे, तुम रंगाए रंगाए, मुँह चमकाए चमकाए चली यहाँ। तो का भा अम्मा, घास छोलत हिया, बुढ़ापा काम अब बुढ़ाई दो, हम घास छोल कपू। अब बुढ़ापे घास कोयर करत ही, जवान ना करती। अच्छा अम्मा, सब बात छोड़ा, कहत ही होत आज हमका 1500 रुपये दे दे, तू बाजार चली जाई। केके कमान देई? आ जौन धरे आ। का धरे रही? धरे ना है। तोहन सबके पाछे तो लगावत ही। तू देहा कि तोहार भतार हमका देबा? अब हम ना देहे, हमार भतार ना देहे, बाबू त कमा के देहे। बाबू का, बाबू त खटिया गान मारत हाँ। अरे तो का भा, जब जवान रहन तब कमा रहन तो धरे होबू। तब के धरे रही हम। का मुँह खाई थे? तू तो चमका के चली आ, हम तो नाही तो उहो खाए पी जाए। अच्छा अम्मा, पहले ई बतावा, जब बियाह गवन कई के लाए यहाँ, जब बियाहवा करू हो तो बेटौना ना कमात रहन तो जिन करे हो, तू का करी? हमका सेनुरो टिकुली के झंखाई को। अब तो का, अब तो कमात है। कहाँ कमात है? अब तो देत है। एक दिन जात हन, चार दिन बैठा रहत हन। तो एक दिन कमा, नौ दिन बैठा रहा, तो का हम 10 गो रहा ना, अपन वहीं से ले आ। वही दे। हमरा नैहर में बियाह परा। नैहर में बियाह परा बा, दे हमका के देहे ना एको पैसा। कुछ है जो ना है ना, कहे जाते ही हम मसला ही लेबे। हमरे तो भैया नाही न, नहीं तो जा माँगा। ना देबू फिर? हमें नाही, हमरे पैसा ना है ना। तो उनसे माँगी थे, कहिए जा अम्मा से माँग ले। तो नाही, उनसे जा माँगा, अम्मा कहाँ पावे? और तोसे माँगत है, कहतिया जा उनसे माँग ले। हमरे जुग बड़ा जाला बिरोगा आए। अब हमरे जुग बिरोगा, जो तू सबे नैहरे ससुरे जात, हम कहाँ पाई दे क्या? चलो ना, ना तो ना देबू तो कोनो बात है ना, ना जबरदस्ती तो है ना, निकाल लेब ना भाई। हमरे तो भाई ना ही ना। चलो ठीक है, कोनो बात ना है। अरे राम रे। का हो? गत रहे है, दिही तोहरे माई पैसवा? ना दिही। कहाँ दिही? उनके लगे जाई, कहिए जा उनसे माँगा, तोहरे लगे आई, तू कहत है जा माई से माँगा। अबे पेंशने निकलवा रहे पैसा परसों। तो ना दइहे तो का हुआ, जबरदस्ती थोड़ी ना लाई लेबे, माँगे दिही नाही, हमका पैसा लाग दे, हम ना जानी कुछ। तो हमरे पैसा वैसा ना है, तो तबही बता रहे, समझो कि नहीं आए? तोके बता रहे कि हमरे पैसा ना है ना, पहली बात हम कंटाल गए तोरे नैहर के बियाहे से। तू का जाना, जो ना नैहर के बियाह से कंटाल गया। जब अबे पाँच ठे कई बियाह आए, अबे दू ठे परी बा। तोरे ना इतना बड़ा परिवार तो है ना, हमरा इतना बड़ा परिवार है। अरे तो तोरे इतना बड़ा परिवार है तो मेरे इतना पैसा ना है, तोके बता देते ही। शादी तोहरे साथे बा, देत गौना वाले का पैसा कौड़ी हमका शौक सिंगार खरीदे बरे। अरे तो हम इतना न तो न्योता कर पाउब, न इतना लिखाए पाउब। सीधी बात यह है, एक आध ठे हुए, चला ठीक है कि जो इंतजाम कर दे दिया। अब खास खास अब हइये वहन, तो इतना बियाह हो तो कहाँ से करी? जहाँ रखे हो लग जाए अपन, हमरे ना। हम ना जानी, हमका पैसा चाही बस। कमा धमा के दिन का ई चूल्हा में बैठा रही। ज्यादा जबरदस्ती न कर, नहीं मारब ही लोढ़ो, भाई मुड़वे फूट गया तो आइयो जान ले। तू मार के देखावा, लोढ़ो से बहुत मारा था, मारे बरे शेरे या, कमाई बरे नाही, मारे बरे बहुत हाथ उठत है। खेती बाड़ी में कतनो जाए का, ये मुँह चमकावे कह दिया बस। मार मुँह चमकावत ही, देखा था कुछ है के वह मुँह चमकावे बरे, चमकावे करबे। जब देखा तब कमाई परा रहा तो है। गर्मी पड़त है इतना नहीं, एसी लगवा दी। सबके एसी लागा, पंखा लागा, कूलर, हमरे घरे जर जाए, खिबेनो ना आने। हम वहीं लगवा दिए, वहीं हवा लेबू। बहुत नीक तू आए, जरूर बाकी जोन भाई तो कैसे लगवा दे? कब लाए के ऋण कर्जा का तो पैसा दे बस, ना जाने कुछ। का तो ना जाब जाता ही पहुड़े, ना बान्हा मेरे से। सोवा, ये सोवा करबे तू, और तो का कुछ काम सुझाए ना। ना जे तोका सुझात है, रोज रोज दुकानी पहुँचे रहा, खरीदे वहीं खूब। केहू कामे ना आवत है, बताए दे, एक दू पैसा जाए कमाए, इनका कामे कतो ना मिलता, जो भी आई गया है। भले करे क्यों ना होवे, केहू आज करिया हो नहीं है हमरे। कहो मंगल, मंगल हाँ हो, कबे खातो ना बा मंगल। कहाँ तोर पापा हो? पापा सोवत है। जा बुलाए के लाओ। ए पापा, ए पापा। या, का हो गया? चाचा बुलाओ। जाई भेज दे, करे समझ ना सोवत है। चला, पापा बुलावत हैं, चाचा। का करता है? का करता है? थोड़ा उठाए ही बस। चला। हाँ, मंगल, मंगल हो। खाली ओली है? का खाली है यार भैया, तोहका पता ना, बरतिया ना गया का यार, बियाह भाई। तोरिया घोड़ी, बियाह बरे ना पूछत है। हाँ। कामे ओमे चलबे? देखा भाई, सबके धोक पूछे, लेकिन कामे बूते जिन पूछे बस। तबे कंगाल भवे रहा था। कहाँ? अब कैसा आई छेड़ी ओड़ी ले गोल रहा है। असल बात मेहरारू झगड़ा करे ही ना। मेहरारू झगड़ा के रात छेड़ी ले गोल रे। अरे पर्ची है, कुछ ना, यही सब समय पास हो गया, सतवा सतवा रहा था। जानता है, एक घामे गर्मी में बाहर काम साम में, काम साम बिना जिन आओ करना, हमारे माई जोन यहाँ माँ मेहरुआ, कहे कि आवत नहीं रे, तबू ना जाते हैं। दूसरे दुआरे जिन आओ कर, फोन से बात कर लेवा करा। अरे, तो इतना काम है, फोन हो तो ना उठाते, इतना काम बाटे। जानते यार। कुछ करा ले, हमरो से काम हो जाए, तो हम तो पैसा मिल जाए। जाके मन ना कहा थे यार, हमारी इतनी खेती बाड़ी है, का उनका काम साम करे के। अब मेहरारू के हैं, जानता, अब थोड़ी देर पहले के भाई बहुत जात रहे, मेड़ बांधे ना गए। अब बतावा, 15-16 के सड़ुआइन है। हर साल चार ठौरे, पाँच ठौरे सड़ुआइन होती, वो बियाह होती है, तो कितना हमारे पैसे हो, कितना करब? आए तो कमाबे ना, तो खेती बाड़ी तो वही होई है। अरे यार, तो यह तुम कबो कहे ना आने मेन चीज ना, महतारी बाप जानता है, इहाँ खर हुआँ ना उठावे देन। का यार भैया, मारे तू बियाह करा के फंसा जा यार भाई, हम जानत ना रहे ना बियाह तियाह ना करे, हम तो अकेले ठीक रहे हैं। 2015 में जब भूकंप होत रहा, तो ऐसे कहत रहा कि ये जना था बिना बियाह है तो मर जाए। अरे यार, अब इतना ना जानत रहे, का जन बियाह है, लेकिन बियाह है, जान ले, बियाह करे के बाद जान ले, फंस जात है मनई। अच्छा, तो पहले बतावत रहे, शादी के लड्डू बहुत लबर लबर के है, बाद में पछता गया। नमस्ते भैया। नमस्ते। और ठीक है? और बढ़िया है। कैसे आज रास्ता भुलाई गया? रास्ता का आ रहे, नहीं काम के लिए आ जाए, हम कहा था हम काम में न जावे। तो हो जात ना यहाँ कमवा? का हो जाए, दोपहरी हम कामे बतावत गया है, वहीं ईंटा ढोइहे भाई, और कुछ करिए ना। जैसे ऐसे काम धंधा ना मिलता है, बड़े मुश्किल से मिला है, जाए चुपचाप काम करा, दुई पैसा कमा, समझा? तो का यार, हम कही थे ना दुआरे जिन आवा करा। ले, अब हमका जरूरत है, तबे तो आए ही। अरे, इनका कामो बतावा, पैसो कमावा, दुआरो आवे के रोकत हाँ, तबे कहीं कहे कि वो आवत ना है। सीधे से बात यह, इनके बारे हम दोपहरिया मरे ना जाब। जौन कहा साहब, जौन खात पियत, खाए पिए, बियाह शादी जाए भाड़ में। अबे 3-4 दिन बियाहवा है, कमाई लेबे 2-4-10 हजार। अरे तो ये सूरा करम पैसवा ना निकल जाए, गाय दूध दिहाड़ी लगाए, मैं जानता है। तो काहे बारे मनसेधू भया, मेहरारू हो जाता, चूल्हा में बैठता। कायदे से बोलू, पहले देखत या सामने के बैठा है। सब जानता है वो तहार आदत। सबके सामने हमका इंसल्ट जिनका तोका बता देते ही। बड़ा इंसल्ट के तो बड़ा फिकर पड़ा है। इतने चिंता फिकर जेकरे लाज शरम रहा तो चूल्हा में ना बैठता। का भैया बात पदे बोलता ही नहीं। हाँ, ठीक है भाई। का ठीक है, तू हाँ मिला बता। जबरदस्ती वहीं बैठे थे, कुछ जावत न करिए। इहो बात सही है, लेकिन भैया बतावा, ऐसे कैसे परिवार चले? बिना दुई पैसा कमाने घर चलत है? बहुत के तोरे खेत बारी होए, बिना लगतिये लगाए खेतवो न पैदा करे। सही है भाई। ओमे मेहनत करे के होए, लागत लगावे के होए, तब पैदा होई। आ खेती तो बाड़ी चलता है ना, वैसे तू दुई पैसा कमाए ला, 2-4 दिन हमरो कमो हो जाए। इतना उठा यार, हिम्मत ना लेता है, लेकिन जात है दवाई तो करबू। 200 रुपये कमाए ना, 300 दवाइयो आवत है, जान लो। चला जा तू कमा, दवाई हम कराए दे। हमार देह देखत गया कितना नाजुक कोमल है, कबो ईंटा ढोए ही। देखत ही बहुत नाजुक कोमल है, जैसे लागत या है। काव कइले जान ला, जिंदगी नरक होई, कम से कम अकेले रहे, सनवन किनारे घूमत खात रहे। काव कहत है, बरबरात है काव? कुछ ना कहत है, जात है, वो नेवता भरे कमाबो करब, इहो जान लो। हाँ, हमका एक साड़ी खरीद दे, और सामान खरीद दे, नेवता पैसा दे दे, बस हमका और जरूरत ही ना, ना चाहे कमा, चाहे बैठा रहा। अब की चली जात तो लौटबे न करब। कौन गाड़ी काट गया यार भैया? भाई रोज जाता है कहा धीरे धीरे, साड़ियों काट गया और गाड़ी धोखा सुनाता है। साड़ी? हाँ। आई उहे गाड़ियों खरीद देता तबो कम से कम आपस सीख ली चलाई, तू ही से आई जाए इतना घरे, तोरे तेल ना लगावे को। 300 रुपया दिहाड़ी देवावत है, अब बहुत होए 2-3 दिहाड़ी लगाओ, नेवता सेवता लिखाए दो। और जौन का बोला कि खटियो बीन जाते हैं, बस अब पता है, तू छुट्टी ले लू, साड़ी और सब गहना गुरिया रहा दे का। आ जौन दिहड़िया है तो का उहे देवइहे कि अपने लगत से जइहे बेचारे? अरे तो साड़ियो वहीं तो 100 रुपया के ना आई जाए, जाबो वहीं लेबू है, लपका हुआ, झपका हुआ। झपका हुआ, झपका हुआ, अब वही जमाना है। अगर सिंपल पहन के जात मनई कहीं इनके कुछ हइये ना है, तोहरा इंसल्ट होए, हमार ना होए। जात है हिम्मत बांधे, तोहरे मारे न जानी का का करे पड़ जाता है। तू तो चला। हमरे पीछे परेशान रह। चला, अब जौन होए, वही रास्ता में समझ लेवो करे, इनका घरे लिया जाओ। जाए, आज कामे लौटे ना पाओ। चला, ठीक है ना, हो जी। जब अइहैं तो फोन करब तोरे लगे। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? कहाँ भैया के भेजो? रच के भैया डोलेन न, कौआए लागू तू। अपन अपन लड़के के सब कौआत है। हाँ, लड़का रच के कमात धमात होतन तौरे काज निकाल। कमाए भेजनी नहीं। कमाए भेज दे ले, अब गज्जा मारू, अब उड़ू कमाए भेजे है। गज्जा मारे। लेके जाओ तो नैहरे, लेके जाओ बांध के चक पर चब्बा। ये नैहरन बरे, नैहरन के झार में सब चला जाता है। हाँ। का जानी केतना नैहर लेके चली जात ही। नहीं। जो ना कमाइहैं ना, ऐसे चूल्हा रखइहैं बैठ के। का कमाइहैं? ओकर ना तो काटते नहीं ना, लै लै, पंडा में पटा या लै लै, लै लै, लेके जा, उड़ा जाए। अरे गमन अम्मा। करा, बियाह करा। अरे अम्मा, तू परेशान होतिया, दुनिया के मनई मनसेधू कमात है, उनके ना घाम शीत लागत, तोहरन बेटा ना घाम शीत लागत बा। और का? बहुत कुम्हिलाइ जात हा तोहार भैया। नहीं। हाँ, तबे चूल्हा में बैठा रहा तू, एक एक रुपया के तबाह तुहूँ भय रहा तू। हमहूँ भय रही, तो हमहूँ तो भय नहीं आई, का करी? तो ना कमाई भेजबू, तबाह भय रहा अच्छा, तू। ले देखी तो कितना हमका दई दे तू वहीं। हाँ, चला। सब लेके उड़ जाओ। सब लई ना उड़ जाओ, हम तोका दे देबे, जो ना आधा तोका दे देबे, आधा हम ले लेब। हाँ। हमारा हक बा। हाँ, तोहरो हक बा, हमरो तो चाही। हाँ, तो तोहका मिले खर्चा पानी, ना मिले तो बताऊ। हाँ। मुला जौन पेंशन मिला करे इकट्ठो, ओका दई देवा करा, कौनो अर्थे आई जाए। अच्छा, तोहका दई दई अर्थे, तू चला गज्जा मारा उड़ा, रंगा रंगा घूमा, हम यहाँ लखी टुकुर टुकुर। नहीं, टुकुर टुकुर तोका लखे के ना होए। चला ठीक है, जब तोरे भैया कमाए के ले अइहैं ना, हाँ। तो कह देब हमका जिन दे, ले जा पहले अपने माई के दे जा। अच्छा, हाँ। देखी कितना देत हो हमका। हाँ, चला। चला। हम ना देब, उहे तार बेटौ नहीं तोहका अच्छा, दे। भले, हाँ, चला। जा, परेशान जिन हुआ। तू करत रहा तो पीछे पीछे लाग रही है। भैया इनके चूल्हा से आँखी से ओट ना होए। जहाँ था पियास सर जाती है सब। जाए आपे करिहैं का करे।